अरे बप्पा, केतना देर लागी यार? बस, बस, 2 मिनट और यार। 2 मिनट तुम्हारा आधे घंटे के समान है। ठाढ़े ठाढ़े मेरा पाँव पिराने लगा है। 1.5 घंटा हो गया है ठाढ़े ठाढ़े, 2 मिनट नहीं हो रहा है तुम्हारा। लागे महावीरवा वाले का, एकरे माई का कच्चा पपीता खवाई। हम मांगी पनीर तो ऊ दिए मटर, हम मांगी पनीर तो ऊ दिए मटर। धई के धौंक दिहन साला, ज्यादा होई गवा। तो अब झेलो। पनीर पनीर, साला फ्री के पाओ तो डामर पी जाओ। हाँ, यह मेर ठूस के खाई लेबो कि मरे जिए के नाई डेराबो। बस बस भैया, थोड़ेक सबर राखो। बड़के बप्पा, थोड़े के पनिया बचाई दिहो, ई हमरो पेटवा गुड़गुड़ात है। का भाई, हमरे दाई तो कहानी बतावत हो, अपनो उहै हाल है। अरे बात उ नाई है बड़के बप्पा, हम ईंटा पाथर खाए के हजम कैली, उ तो मटर पनीर हुए। तोहार बतिया है करकुतिया नाई। काव कहे? अरे कहित है ठीक है, और का हो। जब अप्रैल मा ई हाल है तो मई मा तो माई याद आई जइहैं। गर्मी के बात करित है ये भैया। अरे बनवारी भैया, कहाँ गए रहे हो? तोहरे मैयत में। अब ई कवन बात हुए? मने काव बात, तोरे देखाए नाई परत है? तोहार जवन मेर करम है ससुरऊ कि मरे के बाद आन्हर होइ जाबो। तुहसे तो यार बातें करब बेकार है। तो के तुहसे बतुआए बिना दुबराने है? बड़के बप्पा, हमरे लागत है घाम, हम जाइत है घरे। दूनो जने लड़ भिड़ लियो, दूनो जने महकी केउ बचो तो हमरे लगे फोन कइ दियो, आइब जेका उठाए ले चलब। हाँ मर्दवा सामी, दूनो जने भूतान रहत हो एकदम से। सुनत ही हो रानी विक्टोरिया? नाही, बहिर होई गयन है। का बताई यह मेहरारुन का, यन्हे समझब मुश्किल ही नाई, नामुमकिन है। अरे सुनत ही हो? नाही, हम जनमवै से बहिर हई। अरे हम यस कहाँ कहेन? तो कहि लियो, अहके के ना रहै, कौनो हसरत अधूरी ना रहै, ए झिनकुक बप्पा। अरे भाग्यवान, भाग्यवान तो हम्मै कहेउ ना, हमार नसीब फूट रहा कि तुहसे बियाह भवा। अरे कवन कमी है हमरे मा यार? ई तो कहबै न करो, ई कहो कि कवन कमी नाई है हमरे मा यार। तुम यार बात समझती नहीं हो। नाही तू ढेर समझदार हो। तुम यार बात मानती नहीं हो। नाही तू ढेर मानत हो। तुम यार हमारा सम्मान नहीं करती हो। सम्मान जब केहू का देबो तबै पइबो। कुल बात छोड़ो यार, ई बताओ एक कप चाय मिली? एक कप का है, लोटा भर के मिली। अरे कबो तो सोझ बोलो। मने यस कहत हो जैसे कबो चाहिए नहीं दीत है तुहैं। अरे कबो तो सही से बोलो। यहाँ से आगे एक्को लफ्ज निकारेउ ना, नहीं तो सही से बोले का हमें बहुत अच्छे से आवत है। तू यार ऐसे हइये हिउ। कहा का चाहत हो? हम टेढ़ हई? हमार मुँह टेढ़ है? हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महाराज, कहाँ से लाई के भाठ दिहो? अब भगवाने तुहे चहवा दीहैं। हम जाइत है नहाए और चाय बनाए लिहो अपना, और अपना खरती बनायो तो लड़कउन खरती बनाए लिहो। रोज रोज हम ही बनाइत है, हमरे खाली नाई हुए कुल्हिन, तोहरो हुए। अरे ई सब काव कहत ही हो? काहे, झूठ कहि दिहन का? दहेज में लइके आए रहन का? अरे हम कहाँ कुछ कहित है यार? नाही, तू कुछ नाही कहत हो, जवन कहित है तवन हम ही कहित है। अरे यार, एक कप चाय मांग लियो तो बवाल खड़ा कइ देत हो। चाय मांगत रहो कि हमें बहिर कहा चाहत हो? अरे महारानी, कबो तो प्यार से बोल दिया करो। हमार बोलिए तुहैं जहर लागत है, दूसर केउ तुहैं छूरा घोंप दिए तो नाही दर्द हुअत है। जिंदगी सत्यानाश होई गए हमार। तो हम ही कौन कलेक्टर बन गयन? कुछ कहो न नाई तो बहुत बुरा होई जाई, जान लिहो। कहाँ चलेउ? एक कुल्ला चाय काउ मांग लिहन, एकदम बवाल खड़ा कइ दिहु तू। कहा काउ चाहत हौ? अरे इहै कि एतना लड़त ही, हे भगवान, नीक सूक मनई पागल होई जाए। अरे जब तू ही हमरे हो तो कैसे जाई लड़ाए? आय, घोड़ा घास मा हेराय सकत है हो, गदुअरी उपा बार जाम सकत है हो, मने मोटकियो यह मेर कह सकत ही हो। हाँ तब का, रुक जाओ, चाय पी के जाओ, हम बादी मा नहाब। धन हयु महारानी तुहू, पहिले तो बिना बात कइ लड़त हिउ, ओकरे बाद कहत हिउ कि चाय पी के जाओ। तब का करी, तू लड़ाई के मौकवै कहाँ दियत हो? अब लड़ही के मन करे तो पड़ोसी से जाई लड़े? एतना प्यार देख के हमार मन प्रफुल्लित होइ गवा, ए झिनकू की अम्मा। जाओ चाय लेकर आओ, मैं इंतजार करता हूँ। झिनकू क अम्मा, अब देर ना करो, चाय ले आओ, पत्ती थोड़ा कड़क कइ दिहु तो। मैं बैठता हूँ भसक्का मार के। भौजी, पाए लागी। सूंघा करत है कुकुरवन घात। भौजी, तनी भर चहवा औरो बढ़ाए लिहु ई। हाँ, हाँ, बिल्कुल सुखे भैया, तू बैठो, हम लाइत है। भौजी, गटइयो सुखान जात रहा, तनी पनियो ले अउतिउ। ठीक है भैया, पनियो ले आइत है। भौजी, जनते ही हमरे खाली पानी सरकत नाई है, अटक जात है। ठीक है भैया, बिस्कुटो ले आई बस? बस, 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 लाखों में तू ही हमार भौजी, बहुते समझदार। जैसे हाहा हूत देहिया दिहे हैं भगवान, वैसे अकिलियो। और यकिये बैठा है, देखो माहुर यस खाए। यह देखो, देखे में बौरहिया लागे, आवे पाँचों पीर। खाली झगड़ा करे का कहि दियो बस, बयारी से झगड़ा करत हैं, बयारी से। कहाँ झगड़ा करित है बे? इतना प्यार से तो मोटकी गई ही चाय बनावे। ऐसा है बनवारी भैया ना, आधा घंटा से हम बहरवा खड़ा हन, दूनो जन महुअत रहा, तो हम कहन यह से बढ़िया टाइम पास के जरिया और कुछ हो ही नहीं सकत है। और तुहू एकदम झक्खे हो यार, झगड़ा वगड़ा हुए तो हम्मे बोलाई लिया करो। हाँ, इहो बात है कि ते समझाए बुझाए के शांत कइ दिया कर। अरे नाही यार, झगड़ा देखे और सुने में हम्मे बड़ा आनंद आवत है। घिउ के गगरी ढरकत हुए ना, कौनो काम काज हुअत हुए ना, तो होइ जाए दीत है, लेकिन झगड़ा नहीं छोड़ित है हम। लियो भैया पनिया। यहमा पीहे बनवारी भैया? नाई पिए के तो कौनो बात नाई है, हम ही पी लीत है। अरे झिनकू क अम्मा, यका खरती यके लोटवा में लई आवो। ठीक है, वहू में लई आइत है। हाँ, दूसरे में लाओ तब पीहे सुखे। लियो भैया, तू यहमा पी लियो। हेलो भैया, बिस्कुटवो लई लियो। अरे यका पहिलवै दिए के रहा। चैया तुहू खत्ती लाइत है झिनकू के बप्पा। देखेव, तुही एक ठू हुसियार हो, सबेरवा वही लोटवा में मैदान गए रहो, हम देखेन रहा, यही लिए वहमा पनिया नाई पियन रहा। अच्छा, यह बात है। तो सुनो सुखे, ई जवन लोटवा बदिया में नाई लाइन है तुहे खरती, ई बहरवा परा रहत है नला पा। और ई घर के अंदर के लोटा हुआ, यहमा पानी वानी पिया जात है। आय, आय, काव कहत हो बनवारी भैया? वाह, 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 मार ढारे हो यार तू तो। ए भैया, कौओ ढेर होशियार होत है, लेकिन काम तो जनते हो उनके, वही मेर तोहार है। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और वीडियो अच्छा लाग होई तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। ऐसे ही प्यार और आशीर्वाद आप लोग बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।